अरे रंगीन चदरवा लेके बेचवैया आई, लेला भाई चदरा बिचाए बरे आई, लेला भाई चदरा, लेला भाई चदरा बिचाए बरे आई। का ये ननकवा? हाँ भैया। अरे, ई कौन गाँव बा बे? ये गाँव में तो कुछ बिचात ही नहीं है। काहे ना बिचाई? चदरा ले आ का? हाँ, एकरे लगा पास कौन कौन गाँव है यार, बताई दी। मान ले, एक कैतिया से निकरे, पूरब कैतिया से सड़किया गए, नहरवा कैतिया से, नहरवा अरहरिया कैती पार करके खड़ंजवा, जब ना जब गए पुरहिया कैती, कौन रास्ता पड़ी? हम बताओ तही, पूरा गौने गिनाई दी का? हाँ, बताई दे लगे पास जौन होए। तो बेलूपुर, मल्लूपुर, भगवानपुर, छितालगढ़, खालिसपुर, जद्दूपुर, अलीपुर, कुलीपुर, दारापुर, सुमेरपुर, मझगवां, रामपुर बजार, खूजी, नूरपुर, हौसा, हालामई, रामपुर बंदरीपुर, एला, मदाईपुर, चंगाईपुर, डेमा, गरियरिया, महुअर, गोपालापुर, तरौल, कौने गाँव में जाबे? ए सारे, का बे? ऐ सारे हावड़ा मेल गाड़ी होइ गए बे। कर, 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 कर सारे एक आध दुई गाँव लगे पास का पूछे कहे, पूरा एक कई ऐसे कि ना आई जाए बे तई। मोहम्मदपुर जाबे? हाँ, मोहम्मदपुर वही सोचत रहे, वही विचार बने के निकल रहे कि तो कैसे हिलबे। मोहम्मदपुर ऐसे चला जा, हाँ। ऐसे बगली से सीधा ऐसे निकल जा। No, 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 no. अच्छा, ठीक है भाई, तोहरे बतवही में तो यार हमका ग्लूकोज चढ़वावे के पड़ी। ए भागलपुरी, मुरादाबादी, फैजाबादी, चादरे, चादरे, भौजी लैला चादरे, रंगीन, घिचिर पिचिर, दुल्हनिया हरे, भौजी हरे, चादर लैला चादर। हाँ दुल्हन बोला। चादर बेचत है का? अरे एक नंबर का चादर एकदम, चाहे भौजी वाला रहे, चाहे देवर। हाँ? चादर आए, कफन लेके आया लाल। अरे नाही कफन नमक, ई भागलपुरी बा या, ई मुरादाबादी या, ई फैजाबादी बा या, कई मेल का हमरे पास चादर बा। आ एक खासियत बा, डबल सोबू की सिंगल, मतलब डबल बेड की सिंगल बेड। अबहिन सिंगल ही यही, हमार दुल्हा बहन बहरे। तो तू ऐसा करा, ज्यादा महंगी लाई है, 500 रुपया के जौन है जोड़ा वाला, इहे लाई। मोरी मारिया, तिमूते बाटा बाबा, तू तो 500 रुपया के बतावत है। काहे, का भवा इतना टॉप का नंबर एक का है? 70-80 रुपया का है, हम चौक में मिल जात है, इलाहाबाद जाइत हन हम लोग। अरे, तू चौक घंटा घर के चक्कर पर यह एक नंबर के चादर पहले एक लाई के सिंगल कहता ही यही। अगर तू सोए ले, भैयो सोए ले, दोनों जने सोए जाए। देख ले, देखा, देखा एकदम। भसकनहा कपड़ा है, 100-150 रुपया ला नहीं बाटे। अरे भसकनहा नहीं है, जबरदस्त है। हम कहा थे दो तीन जने है पर सोबू तब चाहे जितना है पर गोड़ फैलावा फाटी ना। देखो धन आज लई जा जावे का जनंग नहीं। देखा दुल्हन नाराज जिन हुआ, जानती है हम ए बारे बतावत ही कि एक आध दुई पुठ सोवाई, दादा सोवाई, माई सोवाई, नाती सोवाई। अपने बरे लेता है बुढ़िया, बुढ़वा बरे ना लेता है, बुढ़िया बुढ़वा मरे गहने अध्या घूमाई। अरे ये तो दुल्हन तू सोवा, तोरे ओनहु सोवाई मिस्टर हो, फाटे ना, भसकनहा नहीं बे जहाज। और एक बार और स्टाइल। तुम्हारा यहाँ का व्यापारी, तू बार बार हमरे मिस्टर के पीछे पड़ा। हमका चदरा बेचे सो का मतलब है कि हुआं दरे पड़ा है, दू जने सोवे, चार जने। अरे यार, तू कौने गाँव के मेहरारू वही यार, इतना यार, तू समझती नहीं यार। देखा, हमार बुराई ढेर के करा भर जी ना, त हम मुँह धक फाड़ डाऊ। कौने गाँव मेहरारू इतनी सुग्घर के, गाँव भरे के मनई देखा रहा हमका कि हमरे अस्पताल क्यों नहीं है। ई हाल है तो हम कहाँ कहत ही दुल्हनिया, तो कहन ये बतावत ही कि स्टैचू वाला अगर तनिक बाई दफे एक आध 2 मीटर गोड़ ज्यादा फैल जाए, तब ई फाटे फूटे ना, एकदम तन जाए। अरे दुल्हन तनई वाला आया, जितना मतलब कि लंबाई। ई बतावा, इतना चदरवा लेहे रहा है कि और लेहे आ? अरे और लेहे रहे बेड आए साहब, हम तो कम से कम दिन भरे में रोज 100-150 चदरा बेची थी, हल्के में जीन लिया। एकर कौनो गारंटी है दादा? गारंटी त का बताई, जवन है यहाँ मेहरारू मन सेधू को नहीं बा, कब छुट्टी छुट्टा हो जाई। अरे फाटी ना, तू पहले एका लइ जाए के बिछाए के ओलर के गोड़ तनियाए के खूब डाइजेस्ट जवन है धोए मांज के एकदम अंदाज लेता। बतावा तू कौने गाँव से आया है? अरे तोहरे गाँव का का नाम है? हमरे गाँव नाम है चपटीपुर, हियाँ जे आवत चपट गया। अरे दुल्हनिया, हमारो जंघा मऊ से आवत है, कौनो ज्यादा दूर से थोड़ा आवत है। तब भैंसा सा जंघा ले है। ए, चपटीपुर जंघा मऊ लगेन त बा यार, हमरे कहती है तो भाई। हाँ, तो भैया, अच्छा ही बतावा, अपने गाँव के आस पड़ोस बगली का है, तनी कम दाम लगाई दे, लई लेई। अरे तो दुल्हन अगर घोड़ा घास से दोस्ती कर ले तो खाई का? है जगाड़ू नहीं तो इतना देर से रिक्वेस्ट करते तोरे समझ में नहीं आवत बा। एकर क्वालिटी अलग है भाई, आप जनबू ना जब एका लई जा। पहले डबल बेड का बेड है तोहरे पास कि सिंगल बेड? चकलवार है। बेड है हमारे ससुरे बढ़िया नैहरे से मिला है। चाहे एक ही उल्टा पलटी मारा खूब। तू काहे बार बार सोवत चला जाता है? अरे मतलब कि चदरवा तबे ऊपर आट पाई कि ना आट पाई, ई बात। दुल्हन छिनारा नाही है, तोसी कौनो बतिया मान ला, जब तक पूछब हम जानब ना, कपड़ा वाला डॉक्टरे के ना बतौबू कौनो बात। सामान बेचे से मतलब है, चार जने सोवे से मतलब है। जब डॉक्टर जनबे न करी तो दवाइया जवन बतावा, एकर दाम बतावा। दाम दुल्हनिया बताए तो 500 रुपये। नाही, तब जाए हम ना ले। का भवा? हे सुना जाना दादा। हाँ, हाँ। तू यही चदरवा लाई ला, हमारे एक ही कोहड़वा लेहे जा। अरे यार, कोहड़ा होड़ा चक्कर में हम खाए पिए के व्यवस्था ना लिए, पैसवा ही चाही। और कितना? अरे कोहड़वा ले जावा, तू खाओ, ता गदेला खाओ, ता मेहरारुआ खाओ, तू खाए, हमार होई जा। कोहड़ा ना खियाओ दुल्हनिया, भाई एक जने देहे रहन कोहड़ा लाइन के लाई जा, दुल्हन के अपने कोहड़ा खवाए दिया। कोहड़ा जब से खवाए वही दिन से कोहड़ा ले ले दिमाग खराब होइ गया हमार। लेकिन चदरवा लाई ला, जौन देत हो 150 कम दे जा, कौनो ऐसी बात नहीं है। 150 नाही, हम तोका 100 सीधी एक बात बताई, 120 रुपया देबै। ले दे के बात करा, नाही तो फिल्ला उठावा, अपन जाइए। अरे, 120 रुपया में का होत है दुल्हन, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गए, तू भाई 150 रुपया के चक्कर फंसी यहाँ। देखा था, इतना सस्ता सस्ता फेरी वाले आवत ही, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच अरे, तो एक बात सुना, सब चदरा चदरा ही है, ई चदरा अलग चदरा है, एक एक सूत, एक एक कपड़ा, एक एक क्वालिटी है। रेशम का धागा सियाई भैया, है ना? अरे, तो फिर तू नहीं मानत, यह सच्चाई कहा तो जवन है लोगन के बुरा लाग जात है। देबा कि नाही दादा, बतावा। 120 का नाही, 200 रुपया दइ जा, पूर पार लाई जा तू जौन है। दुलहिन बलहिन है, जा सोबू, तब नाम करबू कि हाँ, दादा दइ के गा रहे चदरा जवन है। 200 देब, लेकिन फिर दूनो लेबै। 200 में नाही, फिर 50 और दइ दे, तो दुइनो दइ देई। अरे, तोहार ये पर गदेला उदेला मुत्ती उत्ती कइ दिहे, तबो न फाटी, बहुत तगड़ा। कंजूस है यहाँ का रे तई। अरे दुलहिनिया, कंजूस नाही। अब कसम खाए के बैठी गा। कसम खाए के नहीं बैठा है, अभी जानती है कि जब तक कुछ लइके आवा दादा, लइके आवा तही, 150 रुपया देबा रे छिनारी के। देखियो, देखियो, नहीं तो नहीं लाग जाए, वही तो कहबू कि दादा जौन है हमरे लगाए दिहे। बढ़िया 200 रुपया में बढ़िया दू दू ठे चद्दर पाई गए हो, कम से कम 1500-1600 की चद्दर देता ही दुखनिया, पैसवा दे दे। पैसवा हमार का जनी का हो गया राम। हे भगवान, हमार पैसवा हो। हमार पैसवा ही नहीं मिलत बा। अरे ए दुलहिनिया यार, बस यार, कहाँ झरे पैसा वैसा? 1 घंटा होइ गया, लाइन नहीं आवत है। बैंक वैंक चली गए का? दुलहिनिया, खोद वोद के गाड़ के धई दिहे यहाँ जमाना है। बाप रे, ये बेचत, ये बेचवाई में पगलाई जाए। ये कहाँ गई? ये कोठवा ओसारवा कहीं भुसौली उसौली में चली गई का? हैं, कि कोठा ओठा जाए के भूसा उसा वाले घरे में जवन है, जाए के चेक कर दिया है। गजब पड़ गई रे, ये चदरा बेचत चला जाऊ जवन है। तो साला एक गांव में एक ही चदरा बेचब, दिन भरे में एक ही बेच पाऊ। ये दुलहिनिया, अउबू बहरवा कि हम भीतरा ओलिया चला आई इस भुसौली उसौली में तोहरे रोसैया ओसैया मा। हैं? अउबू यार, 1 घंटा लाया है हियाँ बैठ के, जौन है फलाने भाई जाए के है चदरा के हमारे ट्रांसपोर्टिंग भैया है, लद के आवत बा, हुआं उतरवावे के बा, पैसा व्यवस्था बनवावे के बा, पचासन हजार होए, तो हमार काम होए। ये मार के है लीपा पोती कइ देत है। दुलहिनिया, कहाँ गई रे? बोलती ना आए बा कि हमारे पैसवा मारे के सोचा थी क्या? हवा थी का? चला भले बमकत यहाँ चटकत के हमार पैसवा तो हमका मिल जाए। अपना ये दुलहिन के पल्ले फंस जाता, ये वहाँ दिहाड़ी उड़ जाए, सारा दिन के ऐसी तैसी कइ दे। आज यही कचर कचर देखा ही बरे पैसा कहाँ का रखा है। अरे लाई जावा बाबा, तू 1 घंटा लाई दे। लाई आवा तई मारना टाइम बास पे आवे है। लावा जा, लावा जा, चली जवन है, बहुत देर होइ गई। ला, बहुत मेहनत से 200 रुपया हम अपने भतारे के जेबा से कपटे रहे, रखे है। परसों चला गए बाहर, बड़ा जीव नाही लागत बाटे। चदरा दिहे हन नया नया, उही सोबे का पता नींद लाग जाए। ला। ई बतावा, 50 रुपया का मिठाई बरे धइल है यहाँ का कि भतरुआ यहाँ से लियाई के मिठाई दूनो जने खाबू जौन है। 250 बात भई रही, 200 रुपया तू हमका देत यहाँ कुल मिलाई के। अरे मोरी माँ रे, ई बतावे तनी सुघर पतोह बाटी देख के तनी कुछ बहुत डिस्काउंट कर दे, अगर 150 तोरे तो इससे न ले चाहे 100 रुपया में दुई चार के दे चाहे। अच्छा, हमका जौन है वैसे छोड़ दे, चाहे डिस्काउंट कर दे, चाहे दुलहिनी बरे। आ जौन इतना चढ़ चढ़ के बोलत यहाँ कुछ भाई, हमका जौन है समझती नहीं बाटू। चढ़ चढ़ के ना बोली तो तू मुड़वा ना चढ़ के आबा का हमारी? अरे तू रहा है, हम होई के जौन है ये सब दे चुका ही, तू हमारा चदरा लियावा, अपन पैसा ले, समझू? हम तोहका ना दे, जौन कलर का हमारा चदरा है, ओकर अलग क्वालिटी है, ला, ऐसा बताई। मार छरान जाता है। तू लइके आवा पहले चदरा हमारी, आवा बताई, हम ना देब, ना बेचब। वहाँ लड़ाई में जाता है। हाँ, हम ना जाब, अपन अंतई बेचब। समझो? ऐसा मार गरमान जाता है भाई साहब। अरे यार, तू भी दुलहिन वही बात करी, तू हमार चदरा ले आवत बताई। अरे जाए दे, चला 50 रुपया बाद में ले ले है, अबहिन जरूरी है का? अरे हमार चदरा जौन क्वालिटी का है, हमार एक एक कर देते हैं तो। अरे तू हमार चदरा लिया बा, जौने क्वालिटी के चदरा है, ओतरा कहूँ पउबू ना, और तू हमका जौन है चूतिया बनावत है, लेके आवा चदरा हमार। चदरा मांगता तू 50 रुपया नहीं बर्दाश्त है, तुम्हारे पास उतर, चला। ला उतर गया, उतर नीचे। हम अपन अपने साइकिलिए खड़ा रहा। No, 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 no. सोना चांदी जड़ा है, ये मतलब पागल हो। ला, ला, पकड़ा, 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 लग गई, लग गई। ये का ऐसे जी समझा, 200 रुपया, करीब 500 कहाँ देई थी, अब कहाँ तोका 250, 50 रुपया काटी लिहू, जौन कलल बा। अरे मार ही अंदर बतावत, अब भक्सनहा कपड़ा भे, मार धागा फेंकत तब छिनार। अरे तो पहले एक एक कलरवा पहले तू देखबू, तब बतावत यहाँ। तू तो बांधी एक है, तू रहा कहू, ये कोनो तू काटे, तोरे दुआरे बेचे आई तो हमारे अपमान करबू। अरे देखा भैया, हम कहत ही, लाई ले गाँव देश के आस पड़ोस के तो हइये यही एक रउजे के लाई ले, फिर 50 रुपया निकाल ले, लग जाई। अरे लाई ले, जब तू इतना प्रेम से कहा दिया, तोहार बात सुनी तो एकदम करेजा मोम हो जात है, लेकिन अपने धंधा के प्रति हमका गुस्सा एकदम लागत है, जब हमका केहू आड़ी बाड़ी बतलात है। चला तू लाई ले, कौनो बात भैया जा। लाई जा, नई नोक दुलहिन ये। ए दादा, सूट ऊट बेचत हा? वो तो नहीं बेची दुलहिन ये, अब की आऊ तो तोरे बरे लाई के आऊ। हाँ? हाँ, बढ़िया वाली। जा दादा, अच्छा कहा था 100 रुपया दे देता, तनी ही फुल्की चाट वाला आवा तो खाई ले भाई। तोर बात सुनी तो जीव एकदम मोम हो जात रे, अल्लाह इला सब छोड़। बुरा न माना तो एक बात और कही। हाँ। यह पैसवा दे देता हमका, हाँ। हमारे दुअरवा ही आवत है पायल नथिया बेचे, ओका खरीद ले भाई। तो हमार बतिया तो तनी मनी समझबू ना? का? अरे जब अउबे हम तो हमारे कदर। कहत ही दादा, हाँ। बतिया बुरा न माना त एक बात और कही। अरे का एक नहीं, तू हजार बात कहा। जैसे 100 रुपया दे दे, इहो 100 रुपया दे देता, पायल नथिया वाला आवत है, लाई ले। हाय, तोहार मीठ मीठ बोली सुनी तो जौन है जियरा एकदम मोम हो गया था। लाई ले, कौनो बात नहीं है। बात है दुलहिन, जब हम अगली बार चदरा बेचे आउब, तो हम कभी मेला में चौराहे पर मिलबू? हाँ, ठीक है, मिलब काहे ना बुढ़ऊ। तब ठीक है, जा तू ले, ले जा, चदरा उदरा सब ले जा, पैसे ले जा। बहुत नीक, आप फिर आया कुछ बेचे के तो आया, अच्छा? अरे आउब, आउब, आउब। हमारे बगिया लेकिन जरूर होई के जाए, चाहे केहू बगिया जाए ना जाए, लेकिन हमारे बगिया जरूर आया। जब अकेला रही तभी बोलाई, चुप्पे से आ जाओ। का? अरे मतलब कि जब बोलबू तभी तो अउबे ना, नहीं तो का हो कि जात है कैसे भाई? अकेला ही रहबे तब? का हो, अकेला ही रहबे तब? अरे मतलब कि जैसे तोहरे पास समय रही तब फोन करी, बताई कि हाँ दादा आ यही है, आ यहाँ अगर फेरी में। हमारे फोन ओन नहीं है। फोन नहीं बा? का रे, हम कैसे अंदाज के आई तोरे दुआरे, तोर भतरा वतरा रहा, कौन सार बिगड़ जाए। आ ले मगर, आ ले मगर, तो दादा का पुट्ठा ते अमर हो जाए। दस जरा ना कि हमारे जिए के पड़ गया, बच्चा धरा, काली हमारे पीछे पड़ गया, तनी के इनका अंगुरी धरावत है, हाल गट्टा धरावत है। बतावा कहाँ? काऊ कनवा लगाए यहाँ? गाना उहे लगाई, देवरा ढोरी चटना बा। कहा तई काहे कनवा लगाए, हमारे मोहना लगे तो गाना सुनात रहे। कनवा लगाए यही। अरे तो तोर बतिया सुने चाहत है कि का कहत यह तू, जब हम अउबे अगली बार फेरिया मा, बोलउबू कि नहीं अपने दुआरवा? अरे तू अउबे जब ना मिलावा मा, हाँ। तब हमारे खातिर और अच्छा अच्छा कपड़ा लिहे आए, हम मछरी तल के ले आउ छोटकी वाली। तब ठीक है, एकदम पुटू पुटू हो जा, मजा आ जाए। आई जा तू, लग जा, लग जा। जा। 200 रुपयो बच गवा हमार। और यह दुई ठे चदरवा लाई ले। अच्छा बा, ओका काऊ कहत ही ना? अरे यार, अनपढ़ है ही हमहू। हाँ, वो अच्छा चूतिया बनाए बुढ़ौना का। दहिजरू का नाती कहत हमें कि मेलावा में अउबू त का देबू, हमको का लेबू? इनका मछरी भूज के खवाउब, हम त खाई मोटाई पहिले त इनका खवाउब। ऐसे ही आवत रहे हर साल, ऐसे चूना लगावत रहे, का ऐसे मिला मिला हमारा ये देख के पगला जात है। इतनी सुंदर है ये चदरा पाई, हमारे दुल्हा आए, कह दे बाबा, बढ़िया बेडे पे बिछाउब, ओढ़ब, एक नहीं सोउब। बोल।